अरे भौजी, बहुत दिन बाद देखेन, पा लागी भौजी, और कहो हाल चाल? हे बहिनी जुगुर छल्ला, अरे कहिया आयु अपने घर से हो? हाल चाल बहिनी हमार ठीक है, आपन बताओ। अरे भौजी, ऐसा नाई चिन्हबू, अपने गाँव गढ़ी के बिटियन का बड़े जल्दी भुलाई जाती रे, बियाह गवन होई जाए तो का वन्ने भुलाई जाए? नाही बहिनी, सोचन साड़ी वाड़ी पहिने होबू तो ससुरैतिन तनी लगती हूँ, अब समीज सलवार पहिने हूँ तो कैसे जाना, तनी गड़बड़ाई ग बहिनी, नाई जानत रहन ई कुल पहिने के पावत हूँ अपने घरा। अरे भौजी, बहुत बढ़िया बढ़िया पहिने के पाई था समीज सलवार। ई का हुआ, अबहीं 1500-1500 के समीज सलवार धरे हई, आ कहूँ आल्टी पाल्टी में अगर लई जात हैं तो 2500-2500 के सलवार सूट। आ हमरे बूढ़ो मैक्सी वक्सी पहिनत ही, सूट पहिनत ही, हमरे घर में नाई रुक ठुक है। आ नीका है बहिनी, हमरे गाँव गढ़ी के बिटिये सुखी रहे अपने घरे, और काव चाही। अच्छा, ई सलिया जवन ओढ़े हई, बताओ एका भौजी केतने क होई, बताओ तनी अजमाओ देखी। आ बहिनी होई 200-400 का, और केतने का? ना ना भौजी, नाई जानी पाई। अरे 5000 का साल हुआ, कश्मीरी कढ़ाई किहा है। हमरे दुल्हा गए रहे जम्मू कश्मीर, तो वहीं से लइके आए रहे, एट्ठू हम्मे करती, एट्ठू हमरे बूढ़ा करती। अब बहिनी 5000 में तो 5 साल ओढ़ब हमरे लोग। पच पच ठू लइले बहिनी, इतने बड़ा महंग है हो, लागत है सेठ वठ किहाँ तहार बियाहवा होई गए रहा का? जौने घरी तहार बियाह भय रहा, अरे बाजा उ मेर लइया रहे तोहरे घर का मनई जान पर डफला पीटत है क्यों, ढंग का बजवो नाई लाए रहे बदियम से ठाने का। नाही भौजी, अरे तू नाई जनती हो, बाजा बड़ा बढ़िया ब्रास बैंड बान्हे रहे, लेकिन तो जौने का बजवा बान्हा रहा ओकरे घरा लाग गए आग, तो आग लाग गए तो आनन फानन में डफलहवा बाजा लइके चला आए, उ मनैया नाई है, बड़ा डिस्टर्ब होई गए रहा। अब कहो जुगुर छल्ला बहिनी, तू पढ़े लिखे नाई हयू, तब तोहार मान जान तोहरे घर में है अतना? अरे पढ़े लिखे नाई है तब का भौजी, कमवा कई का सबके दिला जीत लिहे है। माजब, सैतब, बहारब, बटारब, फटकब, ओसाइब, सारा कमवा कई का सबके दिला जीत लिहे है अपने ससुरारी में। हे बहिनी, कहूँ तुहे नौकर तो नाई जानत है, सबकी बहाई दियो 4-5 हजार के साल वाल का करे है? नाही भौजी, सर्वे सर्वा मलकिन है अपने यहाँ। जतो अपने दुल्हा क कह दी कि यहीं घामे खाड़ रहो तो घामे खाड़ रही है, ऐसन मनई है। और बूढ़ा, बूढ़ा? बूढ़ा तो एकदम गऊ ही भौजी, गऊ। और बुढ़ऊ बैल है का? अरे भौजी, अब भौजाई हो तो गाँव गढ़ी के ऐसा मजाक करबू। कहो जुगुर छल्ला बहिनी, अरे 2-4 साल बाद तो तुम्हें देखेन है। भौजी एक बात पहिले बताई दी थी, जुगुर छल्ला ना कहो हम्मे, हमरे घरे वहाँ सब हम्मे प्रीति कहत है, क्यों ना जुगुर छल्ला कहत, सब नाव हमार वहाँ धराई दिया प्रीति। लागत है बहिनी बड़े पढ़े लिखे घर में गए हो, तू तो एक्को अक्षर नाई पढ़े रहू, बताओ नसीब यह हुआ। अरे हम नाव लिखा सीख लिहे है, हमार सासु हम्मे नाव लिखावे बताई। लेकिन बहिनी गोरहरानियो नाई। अरे फेशियल कराई के आयन है, तब गोरहर लागत रहन, 2 हफ्ता बाद फिर करिया होई गयन। ई का बहिनी बोले, एका का कही जात है? अरे तू नाई जनबू भौजी, तू का जाना ई कुल। अरे ब्यूटी पार्लर वाली मुहा उहा पूरा चमकाई दियत ही, गोरहर लागे लागत है करियो मनई। बहिनी तोहरे दुल्हा तो बड़ा गोरहर रहे जब यहाँ आए रहे हो। अरे एसी में बैठा रहत है, ऑफिस में उनके एसी है, ठंड ठंड रहत है कमरवा। घर से नाश्ता वास्ता कई के जात है, उनके ऑफिस में उन्हें लंच मिलत है, लंच, लंच। हे बहिनी, तोहरे बड़ा इंग्लिश आवे लाग हो, एकर मतलब का मिलत है? ये दोपहरिया खाना का लंच कही जात है। बहिनी, सलिया दे देतू भौजाई होई, हम ही ओढ़ी डारी, जब इतने सेठ घरे गए हिउ, तो तू दूसर खरीद लिहो। अरे हमार भौजी दे तो दीत तुहैं, लेकिन एका एक ठो मंदिर में चढ़ाए दिए रहे पहिले, पूजा पाठ कइ लिहे रहे, तब घरन लाए रहे। वहीं कश्मीर मा एक ठो मंदिर है, मंदिरो चढ़ाई के लाहे, नाई दे दीत हमार भौजी सही। हमारी बहाना। आ नाही भौजी, कसम से, कसम से। ई कहाँ धरे बाटी झउआ उआ मूड़े? अब बहिनी तू इहो भुलाइ गयू, खेतवे खरियाने में काम करत रहिउ हरदम, गोबर बीने बगिया में जात रहिउ, पाथत रहिउ लाए लाए घरे, ई कठरा हुआ, झउआ नाई हुआ। उहे कठरा झउआ तो कहेन है। अब बहिनी हम जात रहेन पेड़वा तरा कंडा पाथे है, वही पोखरवा के लगा, तो उहे जात रहेन आने, तो तुहे देखेन बहिनी भेंट होई गे, चलो देख लिहन, बड़े दिन बाद देखेन हो जुगुर छल्ला। फिर भौजी कहियो जुगुर छल्ला, माई दादा हमार निहाइत रहे, नउवो गजब धराए रहे हैं। ये बहिनी, माई दादा के नाई बिचकावे के चाही। हमरे घरे तो दुई नौकर लाग हैं, गोबर वोबर पाथा लें, दिन भर गाई भैंसी खवइहैं, दूध लगइहैं। बड़की जिज्जी गोड़ धरित है। सुखी रहा हो दखिनहा। दखिनहा भौजी पा लागी। अरे बहिनी जुगुर छल्ला, और कहो हाल चाल हो, कहिया आयु, बड़े दिन बाद आयु हो तू। खुश रहो बहिनी, भुलाइ गएन आशीर्वादवे दिए, पहिले तुही देखे लागेन। तो बदलि गयू हो। अब भौजी हम्मे अपने ससुरारी का सुख छोड़ के अबहिक मन नाई कहत नैहरे, काव कही। हमार यहाँ मनवन नाई लागत, रही नाई पाइत है, लाइट साइट है ये नाई, बड़ी मच्छर काटत हियाँ। अरे वही एसी है, कमरम सूतित है मौज से। पल्लवन में जालीदार पल्ला लाग है, एक मच्छर नाई अइहैं दखिनहा भौजी। ये बहिनी, ससुरारी में इतना सुख मिले तो नैहर छोड़ दिए दादा। अरे नैहर के बुराई ना करो बच्चा, नैहर डैनुक प्यारा होत है। अच्छा भौजी लोग दोनों जनी बतुआओ, हम जात हई, बड़े जल्दी में हई, हमार लंच का टाइम होई गा है, राती में डिनर करब। ई का बहिनी, ई का हुआ? अरे खाना खाब दोपहर वाला तो राती फिर राती वाला खाब। अच्छा अच्छा, इंग्लिश मा बोलत हिउ। हाँ, इंग्लिशिया ज्यादा आवे लाग। अच्छा दोनों जनी बतुआओ, हम चलित है, नाई तो बहुत हमार दिक्कत होइ जाई। टाइम टाइम पर खाना खावा जात है, हमरे यहाँ घड़ी देख के टाइम से खाए जात है खाना। ई नाई गौवा दिहतवा घर जब्बे मन कहे खाए लियाओ। आ जाओ बहिनी जाओ दादा, नाई तबीयत खराब होइ जाई तहार। हाँ बहिनी जाओ। कोयला यस कोयलिया, अरे जैसे राँची वाली। हाँ, जान परत है कि भट्ठवा पर से चली आई। अरे जिज्जी नाई जानी, वही दिना ई चिरकाहे के महतारी का ये गियर में लिहे रही, जैसे आज तुहे लिहे ही। बस हम पहुँची परेन दादा, जैसे आज फाटी परेन, ऐसे वहू दिना फाटी परी रहन। और यह कहत होइहैं जुगुर छल्ला कि न जनी कहाँ से ये फाटी परेन, जो केहू से हम बतुआइत है। इतना बड़ाई किही चिरकाहे के महतारी से कि ये जब हम पहुँचेन तो चिरकाहे का महतारी हम्मे आँख मार के इनके वर मुँह कई के बिचकाई जिज्जी। अब ये न भागई दियो, ये जानी कि अब दोनों जनी हम्मे गियर में लीहैं, अब हमार कुल जतना बड़ाई करी थे कुल धोए उठी। अरे मारो बहिनी, इतना बड़ाई कहत ही, जौन सलिया ओढ़े है 5000 का हुआ है। अरे नाई जानी, पहिले हमसे कही कि बताओ बताओ कितने का हुआ है, तो हम कहन हुआ 200-400 का, कहती हैं हाँ 5000 का हुआ है। कढ़ाई किहा है, दुकान का कश्मीरी बोला है। ये कहियो चिरकाहे का महतारी मिले ना जिज्जी, तो तनी इनका बात खोदो जुगुर छल्ला का। अरे वनका ई चचियरी बहिन बियाहल ही इनही गौवा में, कहत रही साड़ी पहिन के बुजरो काम करे ही कोइलियो, और यहाँ चार ठो सूट सियाई लिए ही, आई के देखावत ही कि ससुररिया सूट पहिनी था। अरे नाई जानी दखिना, हमसे कहत ही, अरे हम्मे जुगुर छल्ला ना कहो भौजी, हमार नाव हमरे ससुररियम सब प्रीति धराए है। बुजरो बाप टंकी धरे बैठा है, बड़ा शान आवत है मम्मी। हे जिज्जी रुको तनी भर देखी केकर फोन हुआ। हेलो, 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 हाँ सलोनी बप्पा, हाँ, अच्छा अच्छा, अच्छा अच्छा, आइत है, आइत है, ये जात रहन देखे कि भुजैनिया भरवा बारे ही कि नाई, आज कयू दिन से नाई बारत ही भुजिया, कई का चाउर कुटान की भूजा भुजाई बनवा चौरिया का, तो औती नाई बा बुजरी। हाँ, वही देखे जात रहन। ये जिज्जी भेटाई गए रही, रही हम बतुआइत है। हाँ, हाँ, रखो, आइत है। हाँ, रखो, आइत है। सलोनिया के बप्पा रहे जिज्जी, गए रहे चौराहवा पे, लड़िकवन के जूतवा चप्पलवा कुल फाट रहा, हम कहन सियाई दो, ठंडी में कुल पहिने जड़ात रहे जिज्जी लड़िकवे। चलो बहिनी, तोहरे दुल्हा फोन करे हैं, नाई कहिए कहाँ गप्प मारत रही खड़ी होई के। चलो जिज्जी, कहियो फिर मिलती जुगुर छल्ला तो मजा लिया जाते न कहे। हाँ हो, ललको रहे तब।